हेलो। हेलो। इंद्र भगवान को बम बहादुर यादव का सादर प्रणाम। खुश रहा, खुश रहा, माठा भात खा, दूध भात खा। ए, ए, बंद कर नाच गाना यार, मित्रलोक से फोन आवा है। इनका सबका अप्सराओं को भेज दिया यार, जाएँ खाना पीना खाएँ, दोपहर होइ गया है, तो जाएँ। अरे इंद्र भगवान, तू हुआँ नाच गाना करत हा हो? का करी यार? बतावा, धरती संकट मा है महाराज, अउर तू हुआँ जौन है अप्सरा नचावत हा। अरे तो भैया हरो, जौन पाप करे हा भोगा सब जने। अरे तो का हमहिन सबे पपवा करे ही? पपवा सब करत हैं। केहू अब देखा, हमका मानत नाही न, ठीक है? हाँ। और ओकर बाद जितना पेड़ पौधा है आरी बगल, हाँ, इतनी बड़ी बड़ी बगिया रही। हाँ। अब एको रह गया? बात तो सही है। अभी बता, पेड़ लगाओ, करे नहीं ना कुछ नहीं। हमका ई बताओ भगवान। हाँ। अब चाहे केहू माने ना माने, लेकिन हमसे गरीब मनई भगवान के भरोसे रहित है। तोहरे भरोसे हमार खेत बारी है, ठीक है? बड़कैन के तो समरसेबुल है, हैं? बोरिंग कराए हैं समरसेबुल के, बटन दबाए भन दे उनके खेत भर जाता है, धान लाग जाता है। हमरे सबके बिस्सा 2 बिस्सा खेत है, कैप्टिव बोर है उहे, वहू जौन है समरसेबुल बगलहिन पड़ोसी चलाए देत है, ओमा पानी नहीं पकड़त है आज। और ओकरी बाद ना नहर आवत है कतौ। और तुहू यही में मान लिया तपा हा, एको बूंद धरती पे गिरावत नहीं ना। और देखत ही हमरे खेते में गर्दा उड़ती है महाराज। बात रही पेड़ पुलुई के, अब पेड़ पुलुई वाली बात ओका बड़े बड़े अधिकारी ओके जिम्मेदार हैं, हम थोरो जिम्मेदार ही। हमरे सबके एको पेड़ नहीं ना, जौन है कैथौ के, ना बबुरे के एको पेड़ है। हाँ, 1 बिस्सा 2 बिस्सा खेत है हमरे लगे। अब बतावा कैसे होए महाराज? ये बड़ी अच्छी बात कही। भैया, यह मतलब जौन पुरान कहावत या गोहूँ के साथे घुनो पीसा जात है ना, वह होत है तोरे समझे का। तो वही चीज ना, अब बड़कैन अत्याचार करत हैं, आए, ओकरी बाद मार खात ही हम सबे। हाँ, तो मगर अब भाई, अब दंड दियब तो दोनों को दियब, एक का तो दे नहीं सकी। तो महाराज, कैसे कार होए बतावा भाई? जान लिया कि जनता बहुत परेशान हो चुकी है, किसान एकदम जान लिया आत्महत्या करे पे आई गा है भगवान। तोहरे भरोसा है ये जान लिया, अगर तुहू अबकी धोखा दे देबा तो जान लिया कितना जने मर जइहें बिना पानी के। यह जान लिया गोरू, छेकड़ी, बोकड़ी जितना है, यह जान लिया ना नहरे में पानी है, ना गड़ही में पानी है, ना तलाए में पानी है। ये जान लिया कि हाहाकार मच गया है धरती पे। और ओकरी बाद एक खामी आपके अंदर और यह है, अब जहाँ हम रिसियाइन जाया महाराज, नहीं, नहीं, रिसिया ना। बादर तो तू इस तरह करत है, गड़गड़, गड़गड़, जान पड़त है कि धरती, वो आसमान धरती पे आई जे, लेकिन बस खाली जौन है, दुई बूंद छिड़क के जाना चौका बैठे का है, छिड़क के निकल लेत है। और दूसर चीज, इंद्र भगवान तोहरे अंदर एक कमी और है, जैसे पता लाग तू अमेठी में बरसत हा, बगलहिन मुसाफिर खाना हुआँ बरसबे न करब्या, हैं, बगलहिन जाए सा हुआँ बरसबे न करब्या, ठीक है, तिलोई में बरसब्या तो पता लागे इन्होना में न बरसब्या, अमेठी में बरसब्या तो गौरीगंज में न बरसब्या, ई का बाटे? बम बहादुर। हाँ महाराज। वहाँ खेतवा कहाँ बा? खेतवा हमार यही तलवा मा है, तलवा मा जौन है सीसा सिवकरा मा है। अच्छा, अच्छा। हाँ। कहा थी? हाँ। आज रतिया में जाए कोई खेतवा में से ऐसे बत्तिया ऊपर सीधा मारा। हाँ महाराज। आज रतिया हम बरसात भर जाए तो आज खेतवा। लेकिन महाराज, हमरे खेते में बरसाया और बगली में दो तीन जने बड़ मनई खेत है, ओहमा बिल्कुल न बरसाया। नहीं, नहीं, केहू के मना, सीधा बत्ती मगर अपने खेत के बीचों बीच से मारा। इहे जान लिया कि उनके गोड़ पकड़ गिरगिरानिन कि भैया समरसेबुल के पानी दे दिया, एक दुई बिस्सा हमरो वहाँ लगा ली, लेकिन बम बहादुर यादव के सुने नाही जान लिया महाराज। अब आज आप अगर चमत्कार कइ देइहें तो हम तो आपके भरोसे ही महाराज। हाँ, हाँ। हाँ, पड़ोसी तो हम मनबे नहीं करित कुछ, लेकिन अगर आज हमरे खेते में पानी होइगा, जान ले हमार मेहरारू लड़का इतना खुश होइ जइहें कि जेके कौनो बात नहीं महाराज। नहीं, नहीं, ठीक है बम बहादुर, तू टार्चिया मारा। हाँ। ठीक है, एकदम फोनवा कर ले। हाँ। ठीक है, ठीक है, हम सऊदिया वाली टार्च ले ही मंगाए ही ना, ये नहीं से हमरे गौना के रहत हैं। हाँ, हाँ। वो नहीं से मंगाए ही, आज हम जौन है रात में 12 बजे हम टार्च मारब वही खेते पे। ठीक है महाराज, फिर आशीर्वाद जरूर देइहें। खुश रहा, खुश रहा, माठा भात खा। पाँव परी महाराज। खुश।